कहा त है, हम जात ही खेते, और ध्यान देहू, ठीक है, घरे पर। और गाँव के लतखोरवा है, जौन छुछुरवे यहाँ सारे नावत रहत ही, हम मुहारे पे लपर लपर लखत रहत ही, हम, ठीक है, कहाँ है कुदार उदार, फरुआ उरुआ? जात ही हम खेते। वही अंगनवा में रखा है, ले लिया। चला ठीक है, हम जात है। ठीक। यह रखा है फरुआ, ले ली, अब चली खेते। चली मेन कोड़ जौन करे होए, ऊखी ऊखी यहाँ उखियो। खेते अब ऊख ऊख यहाँ निरावे गोड़े के सब वही खाई पड़ा है। सब निरावे गोड़े के परा रहा तो पताई उछील दे आज। सब परा है, केहू करवइये नहीं है। घरे में कहा तो रहा सबका, केहू करे के राजी नहीं ने। सब करता ही रहा परा था। करत रहा हियाँ, लाठी सोटा सब लइके चले के परत है। एहू कई टिया मुँह परा है अबे। का था? बाढ़ ही गया है उखिए, अब मजे मजे सब होत रही। कैसे भैया? हाँ भाई करा। गन्नवा निरावत है, गोड़त है? अरे यार भाई करा, यही में यार हम कहे निराय गोड़ ली, सब पताई उताई छिंगावे के रहन यार, उखियो के देखत तो वहाँ सब उकई जात है। हाँ भैया सही ना। भौजी कहाँ है, देखातिन ना? अरे यार भैया यार घरे पे ही है और कहाँ रही है? अरे का हुआ खेतवा में लिया के आई? चला के भैया कहा थी भौजी के लगे दो तीन जने बैठा है बतलात है, हम देखे तो वही नहीं से। के आए हो? आया, हम अभी उतरे ही वही। घरे पे हमरे? हाँ। घरे पे हमरे गए है का? हाँ, वही किया है, रस्तवा के देखे दो तीन जने बैठे तो पूछे, हम कहे भौजी से भैया कहाँ, कहाँ गन्ना कहाँ निरावत? चली आज फिर देखी आज, रुका। हाँ, तो चला भैया। ले फरुआ उरुआ पकड़ते हाँ, भाई ला। करत हो। आ दो चार सोटा इनके हम जमाइन देई आज। चला जल्दी चला। हाँ, चला तहे भाई करा, रुक जा। हमका लागा से भौजी के फंसाए लिहे यहाँ कौनो। हाँ? भौजी के फंसाए लिहे यहाँ कौनो, दुई लौंडा बैठा है। आ दो चार सोटा आज हम जमकाइन देई का। चला देख ले, हमार विश्वास ना माना, दुई जने चला आए हैं। यार, आज जल्दी चला, चला, इनकी मैयन का चाय पियाऊं मैं। अरे यार, साहब के नाती का आज हम चार सोटा, आज इनके हम बजाई दिए आज। आज जान ला यार, दो चार सोटा आज परी इनकी मैयन अरे भैया, कहाँ भागा जाता लाठी वाठी लेके यार? अरे यार, हम जात ही घरे। घरे का करे जाता बे? तो हम घरे कहती तो उते रहे। तू हमरे घरे गए हा? घरे नहीं गए रहे, दुअरवा पर से आए, भौजी दुअरवा बैठी रहे। भौजी बहुत एकदम मस्त। देखे भैया, कहे है ना तो का? इनके ससुर के नतियन का यार, हमरे घर पर का रहन अरे यार हो? भैया, और गुटखा का बात नहीं आया हमरे घरे मुँह। हाँ, ठीक है, नहीं आया, लेकिन गुटखा उटखा खाई ले। अरे यार, गुटखा खवाता, लेकिन यार, ई का बात यह है यार, ई सारे हमका गुटखा पूछत हैं, कौनो यार बात यह है का? कुछ लगा है हमका। हाँ। भैया, ई कहत है। तबे तो आए हैं। हाँ, हाँ, हमका लगत रहन कुछ ये भैया, ऐसे। ई कहत है, बियाहवा करे न, तो नहीं दे। अब भौजी के अभी हम आवत रहे ना, दुअरवा उ बर्तन मांजत रहे, बहुत मस्त भौजी पाए। देखा भैया, सही है इनहू ना? के अबहीं हम दुई सोटा हम अरे बजाई दिए यार। नहीं बजावा ना, हम कुछ और कहा जात रहे, हम भौजी के नहीं ताकत है, हम ही कहत रहे, पता लगा कहाँ सड़वाइए बड़ी देखा ता भाई करा, सबके हाँ हमका लागत है, भैया, नियत सही सारन है। के खराब हो गया है, का हो? अरे, कहा हाँ? था, भैया यार, बियाह करवा देता, बहुत दिन से ये टहरत है। का बाबूजी सारन का का बताई यार, अब मूड हमार बहुते, आज उनहू के दो चार सोटा यार चला, बजाओ। चला जल्दी। हम मना कइ के आए रहे कि कौनो गाँव के छिछोरे आवे ना पावे दुआरे में, और घरे में रहे त। आज हम कहे रहे हैं, लेकिन एकर आदत हमका लागत है खराब होत गया है। आज दो चार सोटा आज पड़ी जाए। आज बजाओ बार दो चार सोटा। अरे, ये कहीं मेहरारू है, फलानवा पे आए, कहा जौन बियाहवा भवा है। कहाँ से भौजी? हाँ भैया। का कर दिया? कुछो नहीं, बैठी है। बैठी है? हाँ। आजकल तो एकदम सिधरी आवत है, कौने चक्की के आटा खात है? नहीं, तेरे भैया का मोटवावा था। अच्छा। और ठीक है भौजी? हाँ, हाँ, बढ़िया। आवा, बैठा ना हमको। अरे, आवा, कहीं पहचानत यहाँ? हाँ, उ का एकदम से बढ़िया से पहचान। हाँ। आजकल भौजी बहुत जमा के टहरत है। दे रहुओ ने। इतना अच्छी लागत है, कुछ कहा है कि नहीं? तो भैया क्रीम व्रीम बसाई के गए रहे तो लगाए तो अच्छी ना लागत। हाँ तो है भौजी। हाँ, नमको। कहा तू ले चली लाल किला घुमाए ले दिल्ली वाला। जब तोरे भैया जाए दिए तो ना। अरे भैया का बुढ़ऊ को छोड़ा। नाही ननकवा, तू तो ऐसे नहीं। ना। जौन कहबू तौन करा, लइ चलब तोका गुड़े के जलेबी खवाए जाही। बस भारी एकदम। ये तोरे भैया जान जी हैं तो मरी है कि ना? अच्छा, ये बताओ भौजी, हमका बहुत नीक लागत है। अरे, तो तुहूँ के नीक लागत है। कसम से एकदम मस्त लागत है। एकदम तुहूँ एकदम स्टैंडर्ड लागत है। और लगे बैठा ना। एकदम मस्त लागत है, जैसे एकदम रानी मुखर्जी लागत है। सही में बाबू। एकदम तुहूँ एकदम सलमान खान की तरह लागत है। मस्त लागत है, अरे राजा। और खाना वाना खाया ना उनको? हाँ, भौजी खाए हैं, ये फिर सुबेरवा खाए रहे हैं। हाँ, हम कहे जाए घूमत चला आए, कि देखाए वही भौजी बैठी यहाँ नौकई का, लावा जाए, चला जाए, तनी बोल बतिया ली, हमारा मन उकई जाए एकदम। देखा तो मान एकदम भौजी तोका देखे एकदम लालच लाग गया। अरे तो यही तो यही बारे हम भौजी दिन अब टहरत रही थे बगिया, वही बगिया। अच्छा, एकरे मतलब तोहरे चक्कर में आओ। तोहरे चक्कर में रही भौजी, सही बतावत है एकदम। तो तू का जब तोरे भैया ना रहा करे तो चला आवा करा। भौजी रोज आओ। अच्छा, रोज आओ? रोज आओ। कहा थे भौजी जो खियावा दिखा दिया है ना, हाँ, हाँ। वही मुआवा करा घस जा छोला है। अच्छा, भैया तोरे घसिए छीले आवा करा उखिया तोरी करी वही मनोरंजन होए, टुक्की टैया। चला, सात दिन आओ। कब होबू भौजी? अरे, अब जौने दिन एकदम बढ़िया लागे है। जौने दिन तोरे भैया ना रही हैं, वही दिन आओ। एकदम मस्त। का करी भौजी? लतखोरवा का करता है भौजी के लगे हो? दोनों बहुत चपक हैं। आज तो इनके पेलइयो होए वाली है। अब तो है। आज पेली इनका कायदे से उन चपक के। अब तो है भयकरवा। जब हम सढ़ुआइनी के नाव लेहे तो हमका खदेड़ ली। ये तो मेहरारू लगे चपक के कानी का करता है। अरे आज तो पेलाई भय इनके। हम तो यहाँ से निकल ही नहीं आई, सही तो हमारो दो चार लाठी पेली। आज पियला बा, आज इनके, आज हम दो चार सोटा आज बजे। आज चला। और उधर धई रहा भाई तरा ही थी। भैया, वह देखा, सही है कि नहीं? सही यार, तू बताया है। हम तो का कहे है, लेकिन तुम अच्छा, यही तो तू दौड़त गया है, तो हमका कुछ शंका भय है, जब ऊखे में निरावत गोड़त रहे, पताई छीलत रहे, तो तू जब गया है, तो हमका डाउट भवा यार, कि कौनो बात है, तो आया है भाई तरा। का जो फलाने? हाँ दादा। का आई होत है? अरे दादा, हम गए रहे तनी बगियुआ में, हम कहे भौजी तनी बतियाए ली, जात रहे तो तनी बलाए ली भौजी, कहाँ कोनो सामान लावे कहा रहे, कहाँ भैया नहीं है, इसीलिए हमका लेत आया। तो हम नहीं रहे तो का तू लबर लबर करे हमरे घर पे आए रहे? अरे दादा, का करी, बगियुआ में गए रहे, आओ जात रहे, बलाए ली तो का करी हम? तोहका ससुर के नाती अब हम दो चार सोटा पिए सही हो जाता। झूठ नहीं बोल रहे। अब चली तनी मजा लाई ली, आज लतखोरवा दो चार लाठी दबाए दी। हमार काम नहीं बनता है, अपन काम है बनावे पहुँचा रहा है जैसे। का भैया, का भवा? अरे यार बतावा भाई करा, ई कौनो यार बात, या हम खेते गए ही तो ये लतखोरवा सारे ने जौन गौना के हैं, ये सारे बतावा, कौनो काम नहीं है तो बतावा, हमरे घर पे का करे आया है? ये भैया, हम तब जब बताए नहीं, हम तो दुआरों पर किया है। अच्छा, हाँ, बतावत रहे जब रस्तवा में। तबहिने से बैठ के ठाई, ऐसे से भौजी छुअत रहा, कान का, का बतियात रहा। का ससुर के नाती का हमका लागत है विकास। का रे, तोका हम मना करे रहे ना? हमसे मंगाई, तब तोका हम मना करे रहे ना कि लतखोरवा गाँव के आवे तो घरे से अंदर रहे, बाहर न निकरे। मना कइ गा रहे ना? मना करे रहे? अरे, कैसे लागत है दोनों जने के पहले के ई चलत हो? का रे? आदत खराब तो पहले से रहिस का? नहीं। बताए हो तो नहीं का? उबुक उबुक आपन तो हियाँ निकर अपने घरे। भाग हियाँ से। बतावा तू का? हमार गलती ना बा दादा, हमार गलती ना बा। सब करे है। हमार गलती ना बा दादा, हमार ना बा दादा, हम कुछ नहीं, हम तो सामान मंगाई नहीं। के कही? ये नहीं, सामान मंगाई नहीं भौजी। के कही तो भौजी। हमरे घरे आवत का? भौजी मंगाई नहीं, सामान मंगाई नहीं भौजी। का रे, तू कौन सामान मंगाए? हम रही तो घरे पर खाए, ते घर है खाली ना? हम तो हाँ? हूँ का हम, ये हमू वहाँ पहले। तो मुहारे पे हमू चल। चल जल्दी। चल ये हमू चल। हाँ, तू हर। ए भैया, ए, रहा जा यार। ए, ए भैया, ए, ए, रहा जा यार। इतनी नीक, अरे रुक जा यार, नीक सुख भौजी का है यार। देखा तो है, आदत खराब हो गया है। अरे बुढ़ाई दाम इतना अच्छा हम नहीं जानत रहे, यही तरह है, इनका हम जानत है। हाँ। बीच रस्तवे में छोड़ के चला आए हो। मारेगा जो लखरवा मारा ना, यही ये का ना? लुप लुपा के। नहीं दादा, हम कुछ नहीं, जब सामान ना मंगाई तो हम कहाँ से, एकदम बगिया जा रहा है। बात कह के जमाइन गई यार। आज के बाद से हमरे घर अब ना आओ, अब ना आओ दादा, अब ना आओ भाई। तो आज के बाद से हमरे घर पाएगी। अब ना आओ। और इनका तो आज जौन काम इनका आज लट्ठा ही लट्ठा ठोंका। नहीं, मारा ना, रहा जाए यार भैया। जौन कमो गंदा वही किया, लखरोवे क्या हो, जब जहाँ देखा नहीं, नहीं मेहरारू ना, दुआरे पहुँच जात है, मौका तेरत रहा थू। एका सारे के नेक खराब रहे, एका सारे चश्मा लगाए के आवत ससुर के नाती। हाँ, अरे इम्प्रेस करे आवत, जानो पटा ये ऐसे। बाहर वो टेवा था, बहुत ससुर ऐसे ऐसे करत, तबे हमका जान रहे सारे का आदत खराब है के सारे के। जब तू तो बुढ़ाई दाँव नीक सुख मेहरारू लइके अउबा, तो गाँव अरे, हमका का पता रहन कि यह तरह ही है। बतावा, अब तो ओका तो यही मोहना ही मोहना आ पाए। दू चार मोहन के। रहा दे, मारा तो मारा। रहा दे भैया, रहा दे, जा। अरे यार भाई, करा, एक आदत कैसे के आए यार? अरे का करबा? वो ससुर के नाती यार, हम लखरवाई सार ना। एका सारे का तो भीषण जूता मारब अब की सारे का, अगर ये मुँह दिखाएगा मुहारे ना। नहीं, ओका ताड़ा करा, या तू भाई फिर चला जाबा कतो ना, तो फिर आई उ। ओके आदत बहुत बड़ी गंदी है। आज लठ धरे रहबे गेटे ला। हाँ। आज भीषण कोटा इनके बे पड़े है, अब की और पड़े। आवे अब की। ए, आदत ससुर के खराब होइ गए है, बतावा, जब देखा तब कौनो उघे नहीं ना। तू भले करा भाई, करा भाई, आके तू बताए दे, हाँ, नहीं जानता नहीं, है, हम जात रहे कि ना, तो हम देखे हैं, हम कहे, हमका का करे, हम तो जाते ही भाई। अब उनके दू जने के मैटर आप समझिए। आ, तुहूँ रास्ता में हमका का कहा अरे रहे? तो हम आपन ले, ले। करुआ, हियाँ तो रे। भीषण सोटा परे। आज के डेट में चल रहे अंदर, भाग नहीं अंदर, चल अंदर, घर में जाता यार, तोहरे वो आज परे भाई, जौन गचे रहा तू ना हरदम, लाली ओली लगाए लगाए हियाँ देखावे के बड़े मुहारे लाए। आवा, खूब लाली लिपस्टिक लगाए ली है कढ़ैया, हम खेते में रही तो देखावा दे के काटा है। आवा यार, तो आज दूनो जने के बजे है बे, और बजे। अब की यहीं हम ना, तो अब की भीषण लट चले। अब की गाँव के मनई के बटोर के इनका हम चार छह बेंत देवाउब, गाँव वाले अब की ठोकी हैं, प्रधानवो को बोलवाउब। प्रधानवो अब की आई तो इनका हम देवाई थे, देखा कैसे वहू थे दू चार लठ देवाउब। आवा ही दे अब की। खाना वाना ले आवा। सब्जी है, बनावे करी। सब्जी नहीं ना? नहीं। मिर्चा उर्चा है? कुछ नहीं। सब खत्म है? सब खत्म। लाओ झोला फिर, लाओ झोला, जाए फिर लेके आई बाजारे। भिंडी लेता हूँ। ले। करैला? ले। ठीक है, जात है फिर, हाँ? ठीक। और मुहारे लाए रहू कि अंदर रहबू? यही बैठी रह, हवा लागत है। हवा लागत यह है? हवा लगबई करी। बैठा यही, आवत है हम सब्जी लेके। आज भाई करवा नहीं आए का? बाइकरवा नहीं आया, हमका लागत आ जाए, लेकिन भौजी के आर लगी भाग जा, पक्का आर लगी जा, जहाँ जौन होइ जाए। भौजी, ए भौजी, का करते है? बाइकरा कतौ गए का? हाँ, बाजारी गए। कहा थे भौजी, आवा चली तोका लालगंज घुमाए ले, ओकरे बाद में हुईं पकड़ी ट्रेन, चला चली प्रतापगढ़ से भाग चली। अरे नाही, तोरे भैया मरिहैं। अरे कुछ न होई, जहाँ हमार तोहार एकदम जान ले, एकदम प्यार मोहब्बत बना है ना, तो भैया काम ना देइहैं। अरे नाही, अइहैं तो हेरिहैं और नाही हेरिहैं ना, आओ चली भौजी, नहीं है बाइकरवा, आज ही भी देर हो जाई। चला, आओ चली, चला। कहूँ चली भौजी, यहाँ मतलब देख न पाए। अगर देख गए तो गड़बड़ आ जाए कहानी। एती चली का? अब चली, भाग चली जाए। ये वाला हाथ वाला। सब्जी ले ले ही यार, चली बनवाई उनवाई। बहुत महंगा यार भिंडी, करैला, साला बतावा, इतना आसमान पे चढ़ गया है कि दिमाग खराब हो गया। आज सब्जी का का गए यार, ढेर दिन बाद आइ गए घरे, धाई गई सब्जी वब्जी। अरे ढनगे जिन सब्जी, आलू हमार रखी है, सब वही है, ढनगत गया, गोल है ना, चिकन परत गया। अरे कहाँ गए? अरे हमका लागत घर में नहीं न कहा, हमका लागत है घर में देखी तो ऐसे। हमका लागत भाग वाग गए कहाँ, ई सार लतखोरवा आवा रहन आ रही है। का सारे का ए ना? भैया, ए, का भा? अरे यार, बताओ, हमार मेहरारू भाग गए यार। और नी सुख मेहरारू लगा, तुका वही दिन बताए रे भैया हो, भाग गए लतखोरवा के साथ हो, अरे, पहले से यूं, यूं चलत रहा, यूं, यूं, यूं। अब गए यूं चलत रहन ना? हाँ, गए। तू सही बताए रहा है, लेकिन हमका लागत है आज गए हैं तो अब जाए। अब आज इनका देखी तो फिर अब की अगर मिल गई हियाँ घरे पे आई रास्ता पैड़ा तो बीता लाते लाठिन उनका हम अब लाथे लात ना मानिया, बैठी बना ले शंकर जी की मूर्ति, अब वही पूजा करा बैठ जब तू, हो ही गया था। यही करी अब। हाँ, अब हो ही गया था। हमरे पास तो कुछ है नहीं। नहीं, हो ही गया था। चल तो। सब्जी का भेजे रही थी तो फिर हुआँ हमका का करे के भेजी सब्जी का, यही बरे भेजे रही थी। हाँ? बतावा। ठीक है, आज आवे द्या। आवे, अब देखे थी।